हो। अरे भैया, पूरी देहिया भाई टूटत ब्या। ई हमार हाल भाई कैसे भवा, आगे वीडियो में भाई आज देखबे तोहरे सब। और ई वीडियो भैया खाली मनोरंजन की ताई बा, देख के भैया एका सीरियसली ना लिहा। वीडियो देखे से पहिले भैया, जे भैया नवा हुआ भाई, चैनलवा ना सब्सक्राइब के हुआ, तो वीडियो नीचवा भैया ऐसे लाल लाल बटन होए भैया, और ललकी बटन एक दबाए भैया चैनलवा सब्सक्राइब कर दिया, ओकरी बाद भैया घंटियो दबाए दिहा। अरे माई हो, अरे मैया दैया रे दैया। अरे भैया सपोर्ट करत जा हो, तोहरन सबके सपोर्ट करे से भैया हमार दरदिया दूर हो जाए की जान। अरे बहिनी, तोर जीजा बहिनी के बताई तो नहीं गए तैसे कि कहाँ गवा है? अरे देखत है बहिनी, सुबेरे संझा हुए वाली बा, अबहीं तक आए नाहीं घरे, पता नहीं कहाँ चला गया है। नहीं दीदी, हमसे तो नाहीं कुछ बताइन जीजा कि कहाँ गए, यही से हम देखेन सुबेरवा निकरे और तब से देखाए नहीं, पर लौटे नहीं। अरे बहिनी, हमार चुलबुलवा के पप्पा पता नहीं कहाँ चला गए। कब से फोन लगावत हई, फोनो नहीं लागत बा। पता नहीं कहाँ चला गए, अबहीं तक नहीं लौटे। अरे मोरी माई, ओ बहिनी। अरे दीदी, चिंता न करा तू, आ जइहैं जीजा, कौनो के दहरा ना आए हैं नान के। कहूँ यार दोस्त मिल गए होइहैं तो उन्हें बात बात कहीं करे लाग होइहैं, यही देर होइ गए होई। आ जइहैं जीजा, काहे टेंशन लेती है? फोनवा तो हमहूँ मिलावत रहन जीजा के लगा दीदी, लेकिन पता ना का बतावत, कवरेज क्षेत्र से बाहर, पता नहीं कौन क्षेत्र में चला गए हैं जीजा। बहिनी, हमार तो जीव मचलत बा, पता नहीं कहाँ हुए चुलबुला का पप्पा, कहाँ है, किस हालत में है। अरे माई हो, हम का करी, कहाँ हेर जाई इनका? आज बदरी में इनकी ताई पकौड़ी बढ़िया छान के रखे है, आलू वाली, सबसे राय जात बिया। अब होते तो खाए तो लेते। अरे वाह, क्यों दरवाजा खोली, सोई जान, आइ गे चुलबुला के पप्पा रे। अरे बहिनी, आइ गे हो जान तोर जीजा। ला बहिनी, पकौड़ी वकौड़ी परस के ले आओ, खाए में नीक नीक दे, इनके तो नीक नीक बनाए हैं, आज खूब खाए मजे से। अरे दीदी, काहे गिलसवा गिराई दीस का? वहीं रखे रहन मेजिया पे। आज ये पी के तो ना आया है, हमें लागत बा आज चढ़ाए का आया है ये। अगर ये पी के आए होइहैं आज दारू, तो आज इनके फरमाइशी न रहे, आज इनके भत्तरे रहे, इनका आज सब पियाब, इनका दारू निकाल दिया हम। अरे मुझे दुनिया वालों शराबी न समझो, मैं पीता नहीं हूँ, पिलाई गई है। मुझे दुनिया वालों शराबी न समझो, मैं पीता नहीं हूँ, पिलाई गई है। नशे में हूँ लेकिन मुझे ये खबर है, जिंदगी में सभी पी रहे हैं। किसी को मिले हैं छलकते प्याले, किसी को नजर से पिलाई गई। मुझे दुनिया वालों शराबी न समझो, मैं पीता नहीं हूँ, पिलाई गई है। चुलबुलवा के माई हमका नशेड़ी न समझे, हम पीत नहीं, हमका पिलाई गई बा। आज मौसम, ओ आज मौसम बड़ा बेईमान है, बड़ा आज मौसम। अरे भैया, ई हम अपने घर में आए ही हो कि कौने दूसरे घर में यार घुसर गए? हियाँ तो यार हमें एक, दुई, तीन, चार। हियाँ तो यार चार मेहरारू हैं। हमरे घरन तो राजू, सढ़ुआइनिया और मोटकी दुइये मिली रही। आ गया पी के दारू? फिर से आ गया तू पी के? पी के आए के घर में नाच नौटंकी करत हा? अरे चुलबुलवा के माई, हम दारू ना पिए है से। अरे कोरोना के टॉनिक एक ठी नवा आइ बा, हम उहे टॉनिकवा पिए है, दारू वारू ना पिए है। हमें लागत बा टॉनिकवा हमें सूट नाई किहिस, यही लागत है टॉनिकवा साइड इफेक्ट होइ गवा सार हमें, इस नशा चढ़ गई थोड़ी। हाँ, वो तो देखते नहीं कौन टॉनिक पी के आए हैं। इतना तेज गंधात बा, एकदम नरक बूड़त बा। बा। ई बतावा, पैसवा कहाँ पाया तू? दरुइया पिए के पैसवा कहाँ पाया? डहरिया मा से तो ना निकाल के ले गया? अरे चुलबुलवा के माई, तोसे कहत हई ना, दारू वारू ना पिए, आ तोरे डेरे बहरे मा से पैसा वैसा ना ले जाई। दारू ना तो का अमृत पी के आया है? मार नशा में एकदम झूलत है, कहत है दारू ना पिए है। अरे का बताई चुलबुलवा के माई, उहे सार जवन बुढ़वा बाय। अरे उहे छेदिया सार, छेदिया ककवा सार, उहे छेदिया सार कोरोना के टानिक बताए के हमें सार धोखे से दरुइया पियाए दिस रे। सार बुढ़वा कहिस कोरोना के नवा टानिक के आविष्कार के हई। हमहू टानिक समझ के पी गयन। अरे तोर कसम खाए कहत हई चुलबुलवा के माई, हमें ना पता रही ई सार दारू रखे है गिलसवा में। खैर छोड़ उ सब बात, लेकिन आज तो तै एकदम सरग के अप्सरा लागत है। पूरा कहत है रे चुलबुलवा के माई। ई जवन ललकी सड़िया पहिने हइस ना, कसम से कहत है चुलबुलवा के माई, तोरे ऊपर बहुत मस्त जमत बा। कसम से इस लाल साड़ी में क्या मस्त लग रही हो, कसम से इस लाल साड़ी में क्या मस्त लग रही हो, ऐसा लग रहा है कि बिजली बन के इस दिल पे गिर रही हो। अब्बे देखाई तुहे लाल साड़ी, लाल साड़ी अब्बे देखाई तुहे। हम यहरिया खड़ी है, वहरिया का हमरे बहिनी के ओरिया देख के कहत हा। तुहे चढ़ी गई बा, तुहे ज्यादा देखाई नहीं पड़त बा कि आए मेहरारू तहार के सड़वाइना। अरे, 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 माफ कर दे रे चुलबुलवा के माई, गलती हो गई। त अच्छा, ते वहरिया है सु। अच्छा, ये सड़वाइन है का? जीजा, तू दारू पी के आए हो? हम तो कबो ना सोचे रहन कि तू दारू पियत है। जा जीजा, आज से हम तोसे बोलब ना। अरे सड़वाइन, रिसिया ना हो, हम फुरे दारू वारू नहीं पीत हो, उ तो सार छेदिया हमें धोखे से पिलाए दिस। ला चुलबुलवा के माई, जौन कुछ बना हो खाना वाना लाओ, परसो खाई वाला रे नहीं। हाँ, बनाए के रखे ही तोरी ताई खाना, नीक नीक बनाए है। आवा ताजा तोरी ताई बनाई और नीक के बनाई तोरी ताई, ताजा ताजा अब्बे दिए बनाई तुम्हें, ताजा ताजा खा। तू याद करबा आज केस खाना खाए रहा। तोर बहिनी बेलना लाया तो अब्बे इनका बताई, इनके दारू उतारी अब्बे। ई लिया, और लिया, और पीबा दारू, और पीबा, ई लिया। आज के बाद जीजा तू कब्बो दारू पिए के नाम ना लेबा। ई लिया, ई लिया। कहो भैया, यार एन्हन काव खवावत हइन हो? हमें तो यार कुछ पता नहीं चलत बा यार, सवाद वाद के। तोहरे सब यार देखत हा भाई, देख के बताओ यार कमेंट करके, एन्हन काव काव कौन कौन चीज हमें खवावत हइन। पनीर वनीर तो नहीं खवावत हइन हो? यार नशे में हमें कुछ पता नहीं चलत बा भाई स्वाद। यार तोहरे सब कमेंट करके बतावत जाहो, एन्हन काव काव हमारी तरफ बनाए खवावत हइन हमरे मुँह यार। ई लिया, ई लिया। अरे चुलबुलवा के माई, हमरे मुड़वा चिमटी उटी चढ़ल बा का रे? जैसे चिमटी काटत बा रे। नहीं, चिमटी उटी ना चढ़ी बा, हम यहाँ मुड़वा तोहर मिंजत हई। हम कहन थक के आए हैं, लवा मींज दी मुड़वा। अरे पता नहीं कैसे, हमें तो कुछ पता ही नहीं चलत बा। लागत बा हमें बहुत तेज चढ़ गया बा दरुइया। पता तो तुम्हें बिहान चले, जब तोहार उतरे दारू ना, तब पता चले कि कैसे हम मसाज करत हई तोहार। तब पता चले कि तुम्हें चिमटी काटे रही कि बेलना पड़ा रहा, जूता चप्पल पड़ा रहा कितना। तो बिहान सुबेरे दारू उतरे के बादे तुम्हें पता चले। अरे माई हो, अरे माई हो भैया, पूरे दहिया टूटत बा हो। अरे राम हो, मुड़ो एकदम फाटत बा। अरे राम हो, बहुत पिरात बा हो। अरे राम हो, हमें लागत बा इन्हें मिलके रतिया में हमें बहुत मारे हैं। अरे माई हो, रतिया में हमें नशा में पता नहीं चला। अरे राम हो, अब सबेरवा पता चलती बा, इन्होंने बहुत कचरे हैं हमें। तो भैया, आप सब कबो दारू वारू ना पिए जाया हो, ना भाई देखत हा ऐसे हाल होए तोहरो सबके। भैया, दारू वारू ना पिए जाया हो, दारू शराब पिए भाई बहुत बुरी आदत बा, बहुत गलत चीज है भैया, कबो हाथ ना लगाया। अब भैया, वीडियो तनिको नीक लाग होए तो भैया लाइक कर दिया जा हो, लाइक कर दिया, शेयर कर दिया, और जे भैया चैनल ना सब्सक्राइब कर हुआ तो सब्सक्राइब कर दिया चैनल। अरे भाई, सपोर्ट करत जा हो, लाइक कर दिया वीडियो भैया, तोरे लाइकियन से की जान हमार दर्दिया कम हो जाए भैया। कमेंट करके बतावत जा भैया कि वीडियो आप सबका कैसन लागत भैया। चलत ही भैया, अरे राम हो।